का करी, ऐसे बैठे रहे, सोतात तोका कौनो काम धंधा है कि जब देखा ये मचला चढ़ के गोड़ उठाई हिलावत बैठी है? करत रही तो ना देखतू, तो एक बैठ जाए तो तोका दिखाई देत है। कब हम इहे गोटी के खेलत रहबू? का करी, का काम है? रोज काम करे, एक दिन खेल ला को कुछ होइ जाए का? हाँ रे, सही कहा दिया ही। और का? आ का कर दिया तुहन दोनों रे? कहाँ के पनौती बोल दू, शुरू होइ गइन जा, बोला। बतावा, इनका दोनों जनी कौनो काम नाहीं ना, जब देखा ही ही हू, ही ही हू, ये लगाए यहाँ गइन बदरी अंतरक भैया धान ढोवे के आए। हाँ? कबू कहि दे एकरा आज काम नाहीं बा। कबो कहि दे ओकरा काम ना, नाही त इहे गुण, का कहते ही ऊ करा। आ का कर दिया हक गई? बारिया धान काटे, तनी के ओलर के आराम ना, तनी के बैठ ही गए त इनका फिर चली ओकर ढोक लाई, ओकर पीटी अब। नाही ढोक लगबू, पिटबू न हो, परा रह देबू खेतो, हम खात जाऊ फिर। एक तो हमेशा कच कच करत रहती है, जो नहीं है। जहाँ देखा दोनों जनी 24 घंटा ही ही आत, ही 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 करत रहिया। का जनी का करती हत गई। बस तोका हम, मतलब, खुशी हमसे एकदम कस का देख ना सकतू तू। या खुशी देखत, या खुशी देखत, या अपन अपन काम कैला खुशी रहा, खूब आ तू का लड़ी पे दिया का? हाँ, खूब तू का करत दिया? उछरा कूदा खूब, हाँ। अच्छा। हाँ, कुछ कर न धरे का। हाँ, बैठ के। आ अगर धान भीज गया खेते में, तो एको जनी घरे रहाई ना देब, कौनो चक्कर में ना हो। चला हो, तू एक काम बर्तन वर्तन मांज ले, हम कुछ और कैली। चली कमो करे बा, चली गो, नहीं अब घरे रहिए, घरे कमो ना करिए। ओकर बाद चली जाए खेतवा में। अगर आज गलती से पानी बरस गयो ना, तो ए जिया मुश्किल कई देइहैं। रतिया के भेजिहे जाओ का हटाए के लावा। उहे तो कहत ही, याद नहीं जो एक बार 12 बजे रात के खेते में गरऊ। हाँ, अनियरवा की बत्ती जला जला करत रहे। और बत्ती जला जला गेहूं काटे या। हाँ, चला फिर कह लिया। चला। तो बुढ़िया ना, न जिए, न जिए दे। का जनी केतना काम, का जनी केतना काम। ऐसा लागत, जैसे लागत है, ये हमेशा चक्की पेरत ही है, हमेशा कामे काम करत ही है। एक 5 मिनट के बैठ जा, तो उनके बैठब हम सब जने, सांस उनके फूले लागे कि ई काम ना भा, ऊ काम ना भा, झुठनी के पटके फोरे लगी हैं कि ई काम ना भा, अबे ना कह पावत ही हैं, झूठ वाली हैं बस। अब भाली नहीं है, पता नहीं वो का करत ही हैं, करीन ओरिन नहीं। खेते जाए के जल्दी जल्दी काम कैले, फिर चला खेते बारी की, नहीं समझ ला कि आज घरे में रहाइस ना बाटे। चली देखी अब। का करती है? कुछ ना, मैं बैठी रही। और का करती है? हम नहीं जानी। तू का करती है? भजन करती है, कीर्तन? का करी, ऐसे बैठे रहे, सोतात रही। तोका कौनो काम धंधा है कि जब देखा ये मचलन चढ़ के गोड़ उठाई हिलावत बैठी है? करत रही तो ना देखतू, तो एक बैठ जाए तो तोका दिखाई देत है। कब हम देखत है, का करती है, हमका बतावा। तू हमका हमेशा ना देखतू, हाँ, आजे ना है, जब देखा तब ऐसे करे, कुर्सी मजिस्ट्रेट बैठी नहीं है। और देखत है बहारत बटोरत यहाँ, बासन हड़िया माजत यहाँ, भाई खेते बारी जाए के यहाँ, आराम से बैठी यहाँ कुर्सी टंग रही। तू तो हमका हमेशा चिल्लात रहत, तो है आदत यह है चिल्लाए वाली। चिल्लाए वाली आदत यह है। कबो तो चुप रहा कर, आराम से बोल देवा ना। कबो डर गया है, ना कबो दाब गया, कुछ नहीं। एक काम में कह दिया तो आराम से बैठी यहाँ निघर घटो की कौनो मतलब ही नहीं ना। ये बड़बड़ा जितना बड़बड़ाए खोए। तोहरे मुँहे के आगे ना सब फेल है। तनी के अभी आवत ही काम कइके, तनी बैठ गए तो शुरू होइ गई। जब देखा झारे बान्हे मेन टेन में हरदम कुर्सा लगाए, का जनी का चाउर निहारत यहाँ बैठी यहाँ देखत यहाँ है। तो तोहरे मुँहे लागे बेकार है, हटाओ मुँह।